जानू दखिनहा, अरे मोरे बहिनी हो, सबेरे सबेरे अगर आवा तनी वॉकिंग पे त देहिया एकदम फ्रेश होइ जात है, ताजा ताजा हवा मिलत है, एकदम दिमाग सही होइ जात है, एकदम काव बताई जैसे इंसान स्वर्गे पहुँच जात है। जानू बहिनी, तनी फरहर दिन भर देहिया रहाला। आज झिनकुआ पप्पा से कहने, "चाहू तहू चला, तहू चला," तो कहने कि हम ना जइबे। तो हम कहे कि चला हमही चली जात हई, देखी दखिनहिया उधरियन से आवत है कि ना। वही तो तोरे लगे फोन लगाए है, तो देखे तू आइ गऊ। और देखत ही आजकल ललकी ना देखाता, ललकी बुढ़ियो ना आइ बा, लागत कौनो मिली उली होइ गए का ससुइया पतोहिया में। अरे हम तो बहुत बढ़िया साग लगाए रहे, दोनों में बहुत झगड़ा भा रहन। ए जिज्जी, बतिया तोहार सही है। आ जिज्जी जौन कहा थी ललकी वाली बतिया ना, ससुइया पतोहिया बड़ी मिल के रहानी। और कहानी कि अब हमें माई बिटिया हई, और ओकरे बाद केहू घरे आवे ना देली, और कहेली कि हमरे घर ना आवा, हमार घर बिगाड़ देबू तू लोगन। तबे कहा जिज्जी, पता न कौन ऐसन बात इन्होंने कह देनी कि दोनों कुल माई बिटिया हो गई दीदी। हमें समझ में ना आवेला का हो गवा, का ना भवा। तू टेंशन मत ला ए दखिनहा, एक्के चुगली दागब ने, महतारी बिटिया दुश्मन हो जइहन। देखू, खाली खाली मौका मिलल तब देखा, बताइत भले हम। तो हमार नाव का हो? नाव तो हमार जान ला, बड़की जिज्जी। तो बड़की जिज्जी कमाल तो जनबे करत हूँ, बड़ी बड़ी बात के बड़े बड़े जगह में का का कर डालत हिन, गउँवा वाले ना जानते बहिनी हो। तबे कहित हमरे साथे रह ला, रह ट्रेनिंग सीख ला, बिहान दिन तू काम दे ना रहा। जैसे बम्बई दिल्ली हम चली गए तो कम से कम कुछ तो हमार पदवीय जगाए रहबू लोगन। सही कहत हो जिज्जी, तबे हम तनी तनी सीखी थे। और सीख के तनी मनी थोड़े थोड़े जैसे हमार दिमाग होई गबा, तब रोज सबेरे अब आई जिज्जी, तू हमें बताए दहू। हे दखिनहिया, हो देख, ललकी आवत बा। ई काव लिहे बा ललकी रे? टोकरियो में ले बा, हथवो में ले बा। ई का हवई? मछरी ओछरी हवई का? अरे भगवान, ए मछरी लइका आवत हइन। हे दैया रे दैया, बुढ़िया बा नाई, खूब अपने मन से मछरी मुर्गा छानत हइन। अगर बुढ़िया आ जाए ना, इनका तो झोटी ओनाए के ले लात ले जूता, इनके तो इतना देना, इनहू का याद ही कइ लेइहन। सही कहत है जिज्जी, मछरिया ही आई। ई मछरिया लइका आवत, रोकत रोकत तनी पूछी देखी का का लिए बा, कौन कौन मछरी। तई हमहू मांग ली, देखा देत है कि नाई। ललका, ए ललका, बहिनी कहाँ जात हऊ हो? देखत है कब्बे से आवत हो, का भरे हो टोकरिया में? तहार टोकरिया बड़ा भारी है, तो हम कौन मछरी लीन हो? अरे देखत है बड़ा चानी चमकत बा बहिनी। हम तो सोची तू का लइका आवत हो कब्बे से इतना दूरी से हो ढावत। अरे बूढ़ा मना हिन का? अरे मोरे जिज्जी, ना जानतू, ई हो रोहू मछरी। और ई तो मिलत रहन बजरिया में बड़ा सस्ता, गए रहे सब्जी लेवे और ले लिए और लेके चली आए। बुढ़िया ना आए हमार ना, गए बाटे अपने बहिनी किहन, यही के नाते हम लेके चलिए। बहुत बढ़िया मछरी हवे, अगर लेवे को जा बजरिया खुली बा वही ले ले जा। अब भगवान जाने बनैबू ना पूरा गाँव महकी, तो वही हम का बताई। ऐसन काहे ना करतू? ई में हम्मे दे तनी समूह बना के चीख लेई, देखी कैसे तो बिहान मंगाई तू हमसे ले लूहू जानू। और ज्यादा ना, एक्के पौवल दे दे, का करबू इतना, दोनों प्राणी कितना खाऊ बहिनी? देखा जिज्जी, अच्छा लागे या खराब, हम आपन मछरी देब न। जानू, हमें बहुत देर होत बा, हम जात हई। अब हमें एकर पापा जात हन, बनाई खियाई, नहीं बूढ़ा ये 2-3 दिन में खाबा, ये 2-3 दिन तक, और तोहे लेवे को चली जा, ढेर तू ही बजरिया में बेचात बा, खरीद ले जा। अब हम जात हई, जय राम जी की। आवा मछरी बनावतानी, खाला राजाऊ। आए हैं बड़ी मछरी मांगे हमार थुथुर लाइक मुँह मांगे, जानत ही आग लगाना चोदो लोगन। बैठ खाऊ। राड़ा लोगन बैठी हैं निया हमार मछरी मांगे। बताओ भैया बाबू लोगन, इनके हम अपन मछरी देबे? तू से मांगता एक बार देबो करे। देखो जिज्जी, एकर ऐठन उहई बाटे। ई रड़वा सुधरे ना, दिहिस नाई। का छीरिक नाई सकत रही हो ना, कैसे हाँ बना देबे। आओ ले लो, खाली लेवे जाना थे। एके छोड़ो मत जिज्जी, ई बहुत कमीनी औरत हवे। लेवे के रात ले ले, आज मछरी लेके आबे 2.5 किलो पसेरी भर हुरे बिना, दलिद्दर पपिनी हवे एकदम, जीव खात है। तनी मांगत रहे दिहिस नाई, देखो तोरे आँखी से मनवाई। जाए दे दखिनैया, बहाए उनकर हम बखिया बनाई थे। देख अब हम कैसे वहीं बैठी रहो, देख कैसे बैठे बैठा उनका मछरी ना घरे से फेंकवात हमार नाम ना। देख ली कैसे खूब निक से मछरी बनाई है, निक से बहाए। कुल मछरी फेंकाए, कुल फेंकाए। देखी, बस खाली जाना थी, बुढ़िया हमरे फोन करे रही, कहा है आज हम आवत है अपने बहिनी कियन से ताजी ताजी सब्जी लेके, यही के नाते हम बताए नाई। देख अब्बे बुढ़िया आए ही रस्तवा से। सही जिज्जी, सही कहत हऊ बतिया तो। चला ठीक बा, हम इंतजार हमहू करब, भले से आज खाना ना बनाई। ना भाई, लड़कन के आज जा बहकाए खिया देबे, चना लाई रखे ही, कद खाई ले, से दोपहरी खाना बनाई। लेकिन इनका तो आज मछरी फेंकवाए के रहब, चाहे जौन हो जाए। ये बहुत घमंडे मछरी लेके आई हैं। कहो ए बहिनी, तू लोगन यहाँ काहे बैठी हऊ हो? तोहे सबे काम नाय बा? कहो बड़का, कहे रहे तोहे मैं पतोहिए बतावे कि आज हम आवत ही ताजी ताजी सब्जी लेके ने, बताए रहू कि नाय? आय, ई नाय तो वहाँ नमक रोटी बनाई धई देत, देखत हो खुद माल टमाटर खीरा उरा लइके आई, एकदम ताजी ताजी सब्जी बा, बहुत नीक बा। अगर लेवे को चली आओ, दो चार ठे दई देबे, ठीक बा? लेकिन बताए रहू कि नाय बताए रहू? ए अम्मा, बताए रहे हो, तहार बात भला ना बताई बहिनी, कहे हे तहार बूढ़ा आवत है, तैसे सब्जी उब्जी मत बनाओ, रोटी चावल बनाए के रखे रहो। का बूढ़ा आवत है तो का करी, का नाची, का गाई, ये कह के मटक के चली गई जानू। और ऐसन काऊ गन्हात रहा अम्मा, अरे अम्मा हम का बताई, जैसे सड़ा मेघा, ई करिया करिया पन्नी में लग रही, हम तो बताए ना सकित काव रहा। अब का जानी काव रहा, का ना रहा, पता ना। जा देखा घरे का हवे, का ना है अम्मा, हमार नाम जिन लगाओ जानू, नाहीं त आए हमसे बहुत झगड़ा करे। नाही अम्मा, जिज्जी सही कहत हई, हमहू यहीं रहे। ऐसन बस्सात रही, सड़ा मेघा, यही लागत रहे मांस मछरी कुछ लेके जात रही। और बड़ी मगन रही, हमें ऐंठ के जात रही, काहे का करियन बुढ़ंठा, वो अबे थोड़ी ना आवत ही, 2-3 दिन बाद अइहैं। जानू अम्मा, जा देखा घरा का बनत बा, तब आई अब्बे हम सबे थोड़ी देर में। आज अगर कुछ होए, आज घरे में अकरन ही होए, इतना अकरन होए ना, रहूँ का यादव कइ लेंगे। सोचत है जाए दे, जाए दे, जाए दे, वही के नाजायज फायदा उठावत जात है ना सबे। पगलान हाथ गइन है, हाँ? दोनों परानी रह रह के लागत हमार घर अब अपवित्र करवइहन। भैया लोगन तू ही बतावा, हम इनके एकदम शाकाहारी, ए लोगन जाए के मछरी खात हैं। अब्बे उनके बताई थे हम, चलत हई। अगर वीडियो कैसे लगा जरूर बताइहन, और एक सब्सक्राइब और प्यारा सा कमेंट जरूर बताई दइहन। और उसके बाद आगे बढ़ावे भैया लोगन, हमहू के तोरे लग से आशीर्वाद और दुआ से आगे बढ़ी। भगवान तोहे सबके भला करे। अच्छा बहिनी, हम जाई थे ना, तू लोगन यहीं रहा, हम जाए देखी का होता। ठीक है अम्मा, तू जा, हमहू लोगन जाई थे भैया लोगन, बहुत देर हो गया वॉकिंग करत करत, अब तनी जाई और तनी मजा आए। सास पतोह में लड़ाई होए, देखे में बहुत मजा आए, काफी दिन हो गए झगड़ा देखे, आज आग लगाए है, जरूर परे, देख ले जाए सब लोग। चला ए जिज्जी, आओ चलिए, मौसम बहुत घाम होई के बाटे। भैया लोगन, एकर पार्ट 2 कल सवेरे मिले, सवेरे मिले भैया लोगन 6 बजे। जरूर देखिए ना, बहुत मजा आए, हो जाए सास पतोही में चौचक लड़ाई। और देखे के बाद ता लोग तबीयत खुश हो जाए। देख लियो मछरी बनत है कि ना बनत, ई पेंडिंग पे बा। तब तक के लिए जय राम जी की। आपन आपन ख्याल रखा गर्मी में, और तनी ग्लूकोन डी लोगन पियत जाया, गर्मी बहुत ज्यादा पड़त बाटे। आपन लड़का बच्चा के ध्यान देत जाए भैया लोगन, तब तक के लिए पालागी।